भाई मेहरारू। हाँ, हाँ, बरसात के मौसम कितना बढ़िया है। अभी बढ़िया पूरी पकौड़ी के दिन है कि बढ़िया छान छान दिए। हाँ। वर्षा करे पानी और छान छान दिए गरम गरम। का बताओ, सोचित है अब मोबाइल। यार, अकेले बैठे बैठे मोबाइल चलावत चलावत दिमाग खराब होइगा हमार। हम का बताई, मेहरारू नैहरे चली गई ही। त्योहार रहा और त्योहारे में यहाँ कहिस पठाई दो नैहरे, वही में चली गए। और अभी मोबाइलिन खाली एक सहारा बची ही, वह जब दिना और रतिया मोबाइलिए चलाओ, तब जियरा कचाई जात है। अब ना कौनो मनई से भेंट होए वाला है। हमरे गाँव गढ़ी के मनई तो क्या जाने का होइगे, कोई मिलता ही नहीं है कि मैं तनी एक का नाम है, मिल जाए तो थोड़े जीव बहल जाए हमार, इतना जीव उबत है। और कुल जीव तो कचाने है सारे के यहाँ नहीं के। और अरे वाह, जानो गबद्दू भाई आवत हैं हो, ये कहाँ रहे? ए गबद्दू, बड़ी दिक्कत है। कहाँ रहे हो? अरे भैया, तू काहे हियाँ बैठा हो दादा? अरे बैठा हन जी, उबत है, और का बैठो तुहूँ। हमहू बैठी? हाँ, तुहूँ बैठो। अरे भैया। ये मनई के कुछ भेंट वेंट होता ही नहीं है गाँव गढ़ी में यहाँ। ओ भैया। और मेहरारू हमार नैहरे चली गई है, अब हम तू हर रहो? तब हमार तो चली वाह भैया, हम तुझसे अब का कही। हाँ। वह स्थिति हमहूँ तब है ना, हियाँ हुआँ, हियाँ हुआँ, यही करी थे। हमरे मोबाइलियो भला, तोरे मोबाइलिया तो भला, हमें देखतो लियतो कुछ। भैया, हमार मेहररुआ हमार मार के मोबाइलियो हमार छोड़ के चली गई। अरे, हमार मेहररुआ चली गई भैया, और का नाम है, यही से कब्बो कब्बो वीडियो कॉल वाल कई देत ही। हाँ। तो वही में देख ली थे, लेकिन जवन सामने मजा अरे रहा यार, तो सामने तो सामने यार मजा रही। अरे भैया, अब का बताई, अब इतना यार मेहररुआ चली गई हुआ। अरे, कौनो त्योहार आवत है? हाँ, हाँ, ये गुड़िया नकचान तो है। अच्छा, हमरे ख्याल से सौनवा भदवा में है तो घरवे रहत है। यही से ती लागत है यार कि ओका झलुआ झूले के बहुत मन कहत है। हाँ, हाँ, हाँ। तो वो हमरे ख्याल से ते हमें नाटक कई के रोज हमसे, "ओ भैया चली गई लास्ट में यहाँ।" हाँ। पता नहीं कि हका बलाए कहिस हमार भैया हुए कि क्या, क्या भैया हुए तो सैया हुए, पता नहीं क्या हुए। तो मने बौराहू तू देखे रहा कि उनके भाई हुए कब्बो? अरे हम ओका कब्बो ना देखे ना, पता नहीं कौन। अब कहिन भैया कि हमार भैया हुए। तो हम कहन मेहरारू ऐसे दूसरे को थोड़ी भैया कह दे हैं, हुई हैं तब कहिस वही भैया। हमार तो भैया सार आवा रहा लइ जाए, और वो आवा कहिस जीजा हो पठाई दियो बहिनी के यहाँ। हाँ। और त्योहार नकचान है, और रह जावे थोड़े हमरे घरे। तो हम कहन अच्छा ठीक है, जो तहार ना जियरा कहत है कि मने हियाँ रहें, तो चली जाए दुइ चार दिन का खातिर, ओकरे बाद में यही पाए पठाई दिहन। लेकिन एक चीज कहब भैया। हाँ भैया। तू यार पठाई दिहो, कोई अजनबी के साथे ना पठावा करो मेहरारू का कब्बो। अरे यार, की तो बोली तो मारा जाए, ये बड़ी दिक्कत यह तो होइ जात है। मेहरारू का पठाई दिहो, जान लो जिंदगी के सवाल रहत है। अरे यार, अब का बताई, अब देखो, तना बढ़िया सुहाना दिन है, भाई मेहरारू हुआ। हाँ, हाँ, बरसात के मौसम कितना बढ़िया है। अभी बढ़िया पूरी पकौड़ी के दिन है कि बढ़िया छान छान दिए। हाँ। वर्षा करे पानी और छान छान दिए गरम गरम। का बताओ, हम सोचित है, अब मोबाइलिया में ना है, यहाँ गल्ली गल्ली भैया पाती तूरित है इसे। तब का करबो, जब ये वहाँ पठाई दिहो बरसात के मौसम में, का बता भाई होती तो बढ़िया जनते हो का होई चाहे साइड के ऊपर। हाँ, पानी बरसत है। समझित है तू का कहत हो। बढ़िया बनौती तलती पकौड़ी और यही सब बैठ के खाते ना आराम से थी। वो भैया आपकी तो करी तब खाई। हाँ, हाँ, तब और हमें आए रहा जाने जानो मेरे ख्याल से थी वैसे हमसे यक्को जबान नाई कही। हमारे उनके भैये हुए। हाँ, तो यहाँ ना कहे कि जीजा चला आयो कम से कम। अच्छा, तो यही लइके चला गवा कि तो होई भैया, होइ सकत है अगर हम जाते तो ओका सारे बाधा होइ जाती तो। हाँ, बस, बस, यही चक्कर है, चलता है, यही चक्कर। अब हम का कही यार, अब एक चीज और है। अरे, वो वही नैहरवो नाई गई ही। भक। अरे, वही नाई गई भैया, नैहरवो। हाँ। सही? अरे हाँ, अब यही चीज हम बताई थे, हम जाने तब तू मिट गयो, अब हम नहीं जाने। अब का कही, अरे अब उन्हीं घरा भर कही नहीं कि अब जानी उ कहिस। हाँ। कि वह घरा भर पठई नहीं, कहीं वह घरा वाले हमें पठई नहीं कि जाओ ले आओ। हाँ। भैया वो आवा और मेहररुआ हमार कहिस कि हाँ पठई नहीं भैया हमार हुए। तब भैया हम पठाई दिहन, अब हम का कही, कुछ हमरे समझे में ना आवत है। अब हियरो नहीं जाओ, पुलिस के एफआईआर दर्ज अब हियरे ना हो रहे जाबे जे जइहे फिर दोसर कई लइबे। हाँ, ई तो तार मजा है, ई तो है, जिम्मेदार मनई हो, तार कौन दिक्कत है जिया? बड़ी बड़ाई 2-4 बीघा बेच देबे। हाँ, अरे, 500 बीघा खेत है, 500, 2 बीघा निकर जाए, कोनो दिक्कत ही नाहीं है। धना तो तोरे हइये भैया, हाँ। हम जानी थे धन अगर अतना ले हम पुदीना बोए दी ना, अरे तो हम का बताई, हल के जाने के कलोर के उ बेच दरबे पुदीना। अरे कलोर नहीं। अरे जवन कहा जात है भैया, अतना धना है, अब का बताई तुमसे। धन तब तू वैसे मने पूछताछ नाहीं किहो कहूँ? अरे भैया ना वह चीज आप पूछवाओ हमसे। अब वही कहा कि हमार भैया होए, भैया होए, तो हम कसके कह दी भैया तो भैया होते हैं, लाई जाइयो। अरे कहूँ हुआ भाई करे हैं, जाबे करे, हम छुट्टी पाई गन, भला घरा मारा जाते रहन वैसे। अरे एक चक्कर मार दिहन ना भैया। अच्छा ई बताओ। हाँ। रात बिरात तार बनत बैठत है तोरे मेहररुआ से, ई हमें बताओ। यह तो बड़ी दिक्कत है। का बा? बैठत तो काहे दूसरे के साथे जात? उ झगड़े के लिए थी जुड़ते हमसे। यानी तू जात हो जब रात बिरात तो तहर कहानी नहीं बनत। ओहो, अब का बताई? अरे, उसे गिलास अब पानी मांग ली ना, तो कही मने तहन नौकर चाकर होई, ब्याह के लेके आए होई कि हमन नौकर बनाए लेके आए होई। अब ई चीज होई जात है। मेन वही बात है भाई, वो आवा, ओके पूछताछ नहीं किहो के हुए। अरे अब हम वही कहा हमार भैये हुए, तो का पूछताछ वैसे? अरे वो बहुत बहुत बेवकूफ़ी वाला, एक नंबर के बेवकूफ़ी काम तो कई गई, जान लो। अब अगर पूछ लेते हो से कि तू के हो, काहे हमरे मेहरारू ले आए हो, काहे ले जाए आए हो, तो तुरंत अभी तोरे एक्को लड़कियो बाले नाहीं भये है। अब मेहरारू को कोनो डर नाहीं कि ना हमें चुन्नू मुन्नू एक्को है, ना कुछ, अब वो ऐसे चली गए। अरे हमरे ख्याल से वो उन्हीं वाला हलिया होई। अरे उनके कान वाला भैया के गजोधर। गजोधर वाला। हाँ, जस हाँ, उनके हियाँ कौनो आवा करत रहा, मजूरी बेचारे चले जात रहे। हाँ। अब वो घरे आवत रहा अपन, उन्हें का पता। हाँ, हाँ, अभी कुछ ही दिन पहले कुछ ही दिन पहले तो गजोधर के कस कहानी नहीं हाँ, बस वही चीजिया दोनों जने बैठ के समझावा करा, उनके ही छोड़ब, हमारे ऊपर वह विपत्ति फाटी पड़ा। धन्य हो अब भैया। का बताई हाल भैया। अरे अच्छा चलो ठीक है, अगर ना करिहे तो बियाह दोसर कइ लिहो। दोसर करा जाई जा, ऐसी अब की। और पता है, उनका देखाए बिहावा ऐसे करबै, कहि दे देखो उनसे बढ़िया लेके अइबै। देखाए तो करबे कि देखाए करा जाई। जौन लइगा है सबसे जरूरी वह का है कि वह का देखाओ सारे कहीं। वह का देखावा जाई। और भैया सुनो, डीजे बंधाए देखो बढ़िया, लेकिन डांसवा करियो भैया बिहावा में। यार डांस के बात करत हो यार गबद्दू की मने झूम झूम वो है पी पी के जनता हो का का। अरे वो है नगिनवा लगवावा जाई बढ़िया। हाँ, बढ़िया लगाए के। अब भैया ध्यान ना आई। रोहन जुगाड़ लगवा दी हो, यक्को शीशिया कहूँ दबा दी हो। चुप्पे दुल्हा बना अच्छा ठीक है, तू दुल्हा अगर बना रहबो तो जैसे चौपहिया में बैठबो, हाँ, कोई तो देखबे नहीं। हियाँ जैसे घरे रहबो तब तो भाई चांस ना मिली। अरे भैया, घरे ना हाँ, रास्ता में है, चलो बाजारी में है, गोंडा बाजार पर थी रास्ते में। हाँ। और हुएं गोंडे चलो बाजारी में रुकियो, और वहीं से हम रोकब। शीशे में दवाई हुएं हम ठेका पर पहले न खड़ा रहबे। हाँ। हुएं तुहें लाई चुप्पे ठंडा के बोतले में खंदियाए के कई जाबे। हाँ, तो सबे कोई पूछिए तो कहते भैया ठंडा दी ठंडा पीते, गरम लगता है। गर्मी है ये है। हाँ, और कहीं आने का ही बादर आज उठा है, काल पता नहीं कौन मेरे के हो जाए कुछ। हाँ, वो तो सही है, लेकिन एक चीज कहा भाई। हाँ भैया। ये बरसतों में मेहररुआ हुआ तो अरे यार, अब का बताई हाल। अब वो गड़बड़ाई गा ऐसा ही, हमरो गड़बड़ान है, तोहरो गड़बड़ान है। सब गड़बड़ाते चला जात है। चलो ठीक है, बिहावा दोसर करो। अब वहाँ के अगर वह मेर ही, तो उसे साफ साफ कह दियो, तू ही कह दियो। जिम्मेदार मनई है ये हो, कोई कुछ कौन दिक्कत है यार? कह दियो कि हम तुम्हें नहीं रखा चाहिए। हाँ। तू दूसरे अब जमींदार मनई हमार बात के टार दे। हाँ, जाके हम दिन दहाड़े तक आए देव जुरते। हाँ, उनसे कह दियो कि दूसरे दूसरे के साथे तू नैहरे भाग भाग जाती हो, और हम तुम्हें राखे लायक नहीं हो। अब यह चीज आप नैहरे जाती हो, अब उनके घर से फोन आवत है कि भैया पठायो काहे ना, एक ठो साली हमारी। भैया, सलीबा हमार बहुत नीक लागत थी। तब सलीबे से कहियो बौरा। अरे, हम सोची थे कहूँ ऐसा ही हम ना निकल जाए, बड़ी दिक्कत है। बौरा नहीं के, सब मनई एक मेर ना आए। अरे भैया, फोनवा लगाई, कही जीजा हो। अरे हमार चेहरा गदगद होइगा भैया, हम कहन भला कोई हमें पूछे वाला तो है। बौराहा नहीं के साली तो आधा घरवाली होत ही, बतुआवा करो चाट के दिनों रात एक यहाँ रहा करो। और वही ठिकाई ढंगुआ ले जाओ, ढंगुआ ले जाओ, बस तुरंते अपने मेहरारू छोड़ो, कह दो हम अपने सलीबस बियाह करब। सलीबस करब, उनका दिखाई देब ऐसे। हाँ, और बताई देब, कह देब आज के बाद तुम मलकिन रहबो, मलकिन बन के रहबो आज के बाद। देखो यार, तोहरेन घर में हम बियाह किहन, हाँ। तुम्हें छोड़े दीत है, अब तोहरेन घर में बियाह किहन। हाँ, देखो न रानी घस बनैबे, रानी घस। इन्हें रानी घस राखब। अब कह देब, नहीं, आधा लिख दिया, अब कह देब, लियो ऐश करो तू। अब तहार खाली चाल ढंग देखत रहे। उनसे कह दिहो, कह अपने सासों से बताई दिहो कि और चीज तो तहार बिटिया खाली रह सकत है, लेकिन तोहरे बिटिया का हम पेट कब्बो खाली ना होए देब। हाँ। हाँ। यह चीजिया हमहू कहे के परी। और लायो दुइ चार 10 ठो पैदा किहो, वही पेट न खाली रही बउरहा। बस वही चीजिया। हमेशा पेटे से गरुआने रहिहैं। अउ हमें कौनो खाने की थोड़ी कमती है। वही तो। कवन दिक्कत है? 50 ठो होइहैं, कौनो दिक्कत ही ना है, 500 बीघा खेत है। बस, हाँ, यह सोचा। 500 बीघा खेत है। और एक चीज है, तोहरे सलीवा के यहाँ हमहू देखे न, एक बाजी आए रही तोहरे घरे। हाँ। भैया, हमहू बहुत पसंद आए रही, पसंद आए रही, ओसे बियाह कइ लियो। और अब वही करे हमार तो मन यह है पूरा, 100 में से 110% है, 110% हाथ है हमार कि वही से बियाह करो। हमरो मना कहत है, अब हमरे ख्याल से जैसे उ ना करे दिए, तब भैया का करबे? क्या ना करी? अरे मेहररुआ हमार, अरे घर के बड़ी ही भैया, अब कहूँ आके बउरहा नहीं के यही तो तू जान नहीं पायो। तो भैया जिम्मेदार मनई हो। हाँ। जिम्मेदार मनई हो। तुरंते अपने धन का उ देखाओ अपने। घमंड? घमंड ना है बउरहा। हाँ। पावर, शक्ति या का कहा जाता। धन के पावर देखाओ और ओकरे बाद में कह दो, "हेलो, सुनत हियो?" कहें, "का कहत हो गबद्दू?" तब कह दिहो, "गबद्दू तहार नउवा कहत ही हूँ।" हाँ, वो नउवे लेके हमें कहा थी भैया। कह दियो, "सुनो, अरे, अरे, पहले सुन लियो। हाँ। कहूँ रहबे कही है गबद्दुआ।" अरे भैया, वैसी सबे सुनत हैं। बस, बस, अब हम का बताई हाल, अब शर्म लागत है, लेकिन का करी? अब अरे अच्छा, चलो ठीक है, कौनो बात नहीं है। ठीक है, तब चलो, तहार बियाह तोरे साली से हुई, एकदम कंफर्म। यही करा जाई अब। चलो, ठीक है, उनका हम दिखाई देबै, वही ठीक है, अब चलो, कहूँ चाय पानी।